दहिजरा के नाती अगुआ जौन रहन है, बिलौना हमका लाग का जनी कहाँ फँसाए देहे बा, देखत हा? अब इहे रहि गया है जिंदगी में करे का। माटी दियो उनको आई जाए ना, धारी लात निपुरी में जाए। आ एक ही जौन हमार भतार बना है, ओ दहिनतिया हमका पहिले का कहेन है, फोने पे घंटों बतिया, "रानी, रानी, रानी, रानी", गड़ही के पानी बना के रख देहे बाटे। अपने घरे हम ई सब कबो करे नहीं, हियाँ हम इहो सब करी। इहे रहि गया है दिन, अब देखै का, इहे करत रही। ये आई जाए तो बताई हम अगुआ, कहेंगे हम मोछा उचार के मारब लाते लाते। जो भी आएगी, हम कुछ ना करब। हट। अरे बाटे, लेकिन बजरिया कहाँ है यार? एक तो मुर्गा ना फंसा था, बियाह करावे के रहा, 10,000, 5,000 मिलत रहा था। चली देखी तो। घर में तैयार क्यों नहीं दिखाता है? मैं पिछड़ ई कवन है हमरे घर में ताक झांक लगाए बा? कवन है रे? बचैया, अरे यार, कौन यार पिछुआ से बोलत है यार? अरे, आवा, अच्छा, अच्छा, अच्छा। अरे, का हाल है? आए हा तू भाई हाल पूछे हमसे? कहाँ को बचैया देखात ना यार, बड़ा दिन होइ गया। कौन बचैया बचौआ? अरे, उहे जैसे तोहार बियाहवा कराए रहे। काली कैसे बियाह करा दे जुआड़ी शराबी से? दिन भर कटिया लगाए रहत हुई नहरी में। अरे, उहे हम हमार तो करम फूट गया हियाँ आए के। सोचे मछरी उछरी बनाए हो, चली खा ली, तनी दुई बात कह ले। इतना बढ़िया बढ़िया तो हाँके रहे हमका कि ई करत है लड़किया, ऊ करत है, घर इतना बड़ा बाटे, इहे घरे आटे बनवाया, इही में हम रही। ए गांव में केहू चना बोआए है? देखत कि हमरे बचैया कितना चना अच्छा बोआए है, ऐसे चना केहू के मिले? अब बचैया नहीं बोआया, हमार किन धरा।